नमस्कार दोस्तों, मैं हूं रमेश दुबे रमेशवा और मैं आप सभी का स्वागत करता हूं अपने इस नए शो में, जिसका नाम है हंसते हंसते जीना सीखो। देखा, अस है कि चाहे होए राम और चाहे रावण, तो राम और रावण दोनों अपनी अपनी जगह ठीक रहे भैया। अच्छा, रावणवा जौन रहा, अत्याचारी तो रहा, लेकिन विद्वान रहा, महापंडित रहा। और राम, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, ये सब देवता हैं, मामूली आदमी ना आए सब, ये सब देवता आए भैया, साक्षात, साक्षात देवता। इनके में कोई लाग जाई? अरे, आहा, परमेश्वर हैं वो, परमेश्वर। अब देखो, ऐसा है, वह लीला दिखाइन राम। एक रामायण में चौपाई है कि, मतलब, हाँ, बहुत हमका भावत ही चौपाई। वो महा चौपाई में है कि "प्रविश नगर कीजै सब काजा, और हृदय राख कौशलपुर राजा।" तो ई जौन हृदय राख कौशलपुर राजा है, ई चौपाई वह समय है, जौने समय पे यहाँ जौन है राम हनुमान जी का जब भेजिन लंका मा, वो सुग्रीव सबे मिलके पता लगावे खातिर सीता जी के, तो "प्रविश नगर कीजै सब काजा।" उ नगर मा जब प्रवेश किहिस, और हृदय राख, भगवान राम का अपने हृदय में बसाए के किहिन। हाँ, लेकिन हे मुन्ना, अब वो रामायण वामायण के बात जौन है, अब वो होए नाहीं पावत ही। हे, बैठा काहे हो, गंजवई बनाए डालो। हट। ये, इनके तो गंजवई चुक गा। बीड़ी में गई थे। हे, सुनो, बीड़ी दे दू ठो। अब बनाओ, जब सत्संग होता है तो हो ही जाए अब। हाँ, बनाओ, एक बढ़िया टाइट, टाइट गांजा बनाओ। मस्त पिए के बाद बम्बुआए उठी, आँख निकल आवे बल्ल से। बनाओ, बिल्कुल मस्त बनाओ। बनाओ तो अब तुका सुनाए दे हम बढ़िया। और एक चौपाई और हमका नीक लाग कि "सुनहु पवन सुत रहनि हमारी, सुनहु पवन सुत रहनि हमारी, और जिम दसनन महु जीभ बिचारी।" कौनो चौपाई मामूली ना आए। जस जिभ्या के बीच मा, जिभ्या जस दांते के बीच में रहती, वही मेर के बताइन विभीषण कि वही मेर हम यह रावणवा के डर के मारे रहित है। ये बड़ा अत्याचारी रहा वो। मारिस लात, विभीषण गिरे धड़ाम से। अब धड़ाम से गिरे विभीषण, अब विभीषण हुआँ भाग ही ना जाए जाओ, तो मार डारत हो, मार डारत, बड़ा।